त नाई खुला बाटे। सबके घरे चाय पानी बन के खाना पीने। हमरे भाई तक केवाड़ी नाई खुली गया, देखी ते ले ले दतुई। का होई बतावा राम का कोप। भगवान इतना सूरज भगवान कपारे पे चढ़िए, इतने ऊपर चला जाए, हमरे या भाई कता कुछ न देखात बे, एकदम चुनुक मुनुक भा बाटे। चाहे ओहे ना व्यवस्था का, पहले चलता चाहे मांगत। का हो पौसा भाई उठिने आई हो? हाँ? ई बताओ जा, इतना भगवान चढ़ि आए, कहा भी आठ घड़ी फुगर सोवे, ले बढ़नी अंगने में रोवे, तोहरे के देख लाज शरम नाई बाटे, जवन कहा बक लाते के देवता बाते से नाई। चाय पानी ने बने का? सवारी तो बात होगी। कहाँ इसे दवाई की ही? अच्छा, कोई देखात नाई है। खुली तो बा केवाड़ी। देखी चाय पानी कुछ बनत है कि नाई। खाली उठ उठ अबे मस्त मौजी होत होए। कतहुँ एक चार ग्याल बतलाई ही, कतहुँ चार ग्याल बतलाई ही। सबके घरे चाय पानी दाना। देखी के। चली बहिनी, क्लास करी भे, नाहीं त जल्दी बहिनी उठ चार बार से बात। आ त छी घरे सही ही है। अब वही के ही चूल्हा साइते आत बे। अरे कहो तो से एकदम नीरज होई गई हो का? अरे चूल्हा शर्म ना बाटे। आई इनका सब तमाशा दे, हम आई के हमका देखी तो पता ना बेरा। जा, हमार सब एक राज रहा है, हमारे सब सासू नंदे खाते पारी हो जा तो तोका से चार लौला मार के ना खेद देती अपने मन नैहरे जा तू। आय। और राम का कोप हमार सबे सास नंद जब रही है, 4 बजे हम सबे चाय बनाई के दे देई, 5 बजे खाना दे देई। और नाही चाहे जब देख ली तो हमार सबे होश पाए तरे एकदम जीव जने बुड़ जात रहा है। सुनात ना का हमार बोलिए? तोरे सबे सुनात ना बिका खानवा में तुसे ठेठी हुर हुरिया याद गऊ। ई चाय पानी टाइम है, कहाँ भगवान गाहे देखा कहू रखा शर्म बात हो सब शरीर में। हमार सब एक सासु नंद रही ने, 4 बजे उठ के हमसे चाय पानी बना के दे देत रहे हैं। तोहरे सब जब गाड़ी घाम लागे, सब उठा उबल के रही। है, चुप रहा भाई, हो, वह बने के है, भैये बीमार उठ के रहा, रोवत रही, न तो लेट हो गया। तोहार सब भैये भौजी उठ जात, हमारे सब भैये ना आए हैं नहीं, हमारो सब एक सासु नंद रही हैं। जानू, अब तक तो डंडा लगाई देती तोहरे सब एक पिठासा पे। चली जा, जा तू भाग, भागी। तो का करे, गलती हो गई। गलती तो एक दिन होत, रोज थोड़ो होत गलती। हम तो तुइन कहता ही, चाहे अब तक हम कब चली जाए चाहत रही है। लखा तो, लखा तो उबियाई गे, तब दौड़ी आवत है, देखी रसोई जाके देखी चाय पानी बनता कि नहीं आए। आज बूढ़ी, आज तने पूड़िए के हरी पकौड़ी बनाई थी। हमार सरवा हम ऐसे, ऐसे हमका सह गया और हम बियाह नहीं करे। जब से आई बुढ़िया हमका सताए के धइ डारत है। हमार दुर्दशा हो गया है, हम कैसे का करी राम। जब सुतरी हमें रखत खाते बूढ़ा रोवा देते हैं। कुल, कुल बा, कैसे हम का करी, मसाला पीसे के रहा है, बर्तन माजे के बाटे, हम अकेले सिर्फ जो समझते ना है। तने सास कहत सब सास महतारी समान होती। कितना करते रहे तबो बर बर, बर बर, बर बर, बर बर सबेरे। चली कैली ना बीमारी हिन बूढ़ा। का बताए कि बर्तन माजे के बा। जल्दी जल्दी आज चली उनका चाय पकौड़ी नाश्ता तैयार कर दी, नहीं ते। पहले चाय धई दी, तब ओकरे बाद। कहाँ बाटी? ये का बैग लेके आवत है? अबे पानी ना ले हो। का ले हो तू? चाय। चाय ले हो, पहले मनई पानी दिए थे, मुँह धोवे तो चाय तो लेके आई हो। लेके आओ। अरे हम दाल भी रहे संझा के थोर का कोहड़ा उरी नहीं आए, थोर का बड़ा बनाई उठे। ये इसी जब ऐसे सोवत जाए तो का बनाई कि हम कब खियाई, कैसे कब कोहड़ा उरी पेरे कब जुरुआए, कोहरे पानी भियान से परे ले आगे। तब तो जब निमोना बनावे खोए कहीं, "आए तो कोहड़ा उरी ले दे दे तू, आए तो कोहड़ा उरी दे दे तू, निमोना बनाई दी, हम अपन हाथ गोड़ देबे कोहड़ा उरी, कोहड़ा उरी।" यही ला तनी। बाल्टी में पानी मुँह धोइए। ई है तोहार माई बहन सिखाए यही फुहरा, हमार त जिंदगी सिरिया जब जब तू करी हो, सिखवा, सिखवा। और आधे चनसवा कइले, पूरा मूड़ खोले रही, अब जे देखत होए, का कहत होए, पीठ भले खुली रहे, लेकिन पेटे कोर ऊपर रहे के चाही। चल ना पाए घूंघट काढ़ के ना। नाही चल नाही पाओ, तू गोड़वा छान उठत है घूंघट काढ़े पे। गिर जाए। गिर नहीं, बहराए जाबू। तू इतनी बड़ी बेदहा आई हो जना जियौनी। कुल ना सिखवे के होत, एका सिखवे के होत धोती कपड़ा बदे। आधा पीठा पेट खोल के, आधा मूड़ खोल के। ये तोहका सीखे के पठाए यही, ये ऐसे किहे? बाल्टी से पानी दे दिहु सासू ननदे के मुँह धोवे बदे, और दाल हम भे बड़ा बनवे के है, ओका ना तू बनाओ भाई, तू हमका चाय लेके आई है दुपहरी के। मुँह धोए पानी चाहिए पी। कैसे धोई ई बाल्टी ऐसे? है बाल्टी लेके आई यही हमका मुँह धोवे बदे। चाहिए पी लो। देखी के चाहिए, ये चाय लेके आई यही। आह, देखा, इहे इनकर माई बहिन सिखाए बाटी कि एके लेके जाओ चाय, बाल्टी से पानी, तो लोटा से ले आई हो तू चाहिए, ना हंडा वंडा से, जौन में बनाए रहू है। गलती है कि दोबारा ऐसा न करे। अरे गलती एक दाईं होत है, कई दाईं माफ करी, दौड़, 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 यही खाली खाए पी के, इतना एक बुद्धि बा, गलती होई गई, गलती होई गई। तने कहत रहे, इहे बड़ा पकौड़ी कुल बनाई के लेके आवत है। ई निशान चाय पिए, पकौड़ी बनाए रहू, बरो बनाऊ है। अब तोहर दालेन धोए के ऐसी नहीं होए। नाही, क्या रही सीखे बाटी। जा, जा, तोहका जब ये तना, तोहई से भी एक डंडा उठावे के पड़े। इतना कड़ा शासन न लागे न, तो तोहरे से सुधार नहीं आए। अपन कई के खा ले भल बाटे, तोहका से कहब ना भल बा। इतना सब कुछ करे है, जौन है चाहो बनाए, पकौड़ी पकौड़ी बुलाई है, तो पूरा नरक कइ दिन हमार। हम बोलत ना है, कुछ ना है बोलत है, कुछ ना है बोलत है। बहनी, ये सांस है कि सांस खींचत है, ना बोलब कुछ, हमार पतोह आए तब इनका हम धोआओ। नरक कइ दिन। ई जाई मम्मी से पूछी, चाय वाय बने हैं कि नाई। चली देखी पहले बिस्तरा तैयार कर दे, हमार दुलहिन उठी हुई तो उनका खाना पीना देख रहे। हमार बूढ़ा तो हमका बहुत सताए, पता ना हमार दुलहिन हमका खाना पीना पूछे तो बिस्तरा दुलहिन के अपने चौपट दे पहले। बिस्तरा चौपट रख दे, उनका चाय बनाई दे जल्दी से, ना जौन है ना बनाऊ ना तो गुस्सा जइहिन। अबे लड़की तो आवे की नहीं, लेकिन हम सोची था कि हमार सास इतना सुख के ही, हम पता ना सुख करत कि नहीं। चलिए देखते हैं, अपने दुलहिन की चाय बनाई दे। चलिए फूल तोले जल्दी। Good morning, Mom. Good morning. You है। चाय, अबे काहे के उठी आओ, ठंडी लागत होए ना? नाही, पहने ही। तब चला जो ना तोहका चाय वाय बने के दे दे, पी ले। हाँ, चला। चला। चला, हाँ, कुर्सी तब तक बैठ जा, रचका आराम कर, तोहरे घाम उम लग जाए। आओ, बैठ जा, उधर जिन जाओ। बात करे के रहा, बैठे। बैठे। काहे को हिचक मना करता थी? ये तो बहुत टिपिर टिपिर बोलत है। हम तो अपने सास को आगे, पूछत ही। अपने सास को आगे कभो मुँह ना खोले रहे, गूंग बहिर बन के रखत रहे। कौनो बात ना है बहन, धीरे धीरे सोचा। सुनता हूँ, तो एक बात बतवइया रहे। हाँ। जानता हूँ, हमार सास हमका बहुत सताए है। हम तोहका सताउब ना। ए हमार बहुत बोलत है। अब हाँ हम कुछ बोलत ना ही। हमार बात ध्यान से सुनो। तोहरे लगे यही चाय चुगली करे कि हमका तू सतावा। हमका बहुत सताए हैं, तू जिन हमें सताओ। हम तोहका कुछ न सताओ, तू हमें जिन सताओ। और वहीं तोहका भरे भी तू। उनके भरे करू उरू जिन। ठीक है? बा। तोहरा जी सास है तो चाय पानी पूछ लेवे, को भल बने बेकार है तो का सास, सास होत है। हम कभो जबान ना दे रहा रहे। तब कभो भी खींचे, लेकिन उनके बुरा मत कर। हाँ, बुरा ना, तो बहुत सहुरगा रहू हो के। चलो, तो हम चाय पानी देबै। अब हम जो है ना, अच्छा, ही बैठी रहे, हम आवत है ना। अबई आ जाई, आई ही, अबई कम खटी। इतना खटवाउब, इतना खटवाउब ना, थक के लकड़ी बन जाए, सूख जाए, हड्डी निकल के आए। हम ऐश करब, ऐश। राज करे वाली पतोह, अही पतोह। हम कलयुगी पतोह अही। अब ना का का कर। ए मम्मी। हाँ। आज हमका चाय पकौड़ी बनाई देता। हम सरवा सोच रहे का आवत है, हम बना, मतलब हम इनके हाथ से खावे, भैया उल्टा हमारे हुकुम चलावत। चला, अबे आ जा, या यही। काल देखा तो का पेट भर का, या। अच्छा, का का खाबू, जाते बनाओ। का का खाबू? बताई? पनीर, छोला भटूरा। नाही, ऐसा कुछ नाही। डाइट कहू का? सादा खाना खात हू? अरे, हमका पकौड़ी, चाय और ब्रेड और कचौड़ी पकौड़ी। और वगैरह पिज्जा? ना। वगैरह पिज्जा नहीं खात हू? ना। ई कौन वगैरह पिज्जा है? ना तो का करे के, अब तो हमका मजा बे। अब ओका चलते ही फोड़ फाड़, जेतना हमार सगाई की है यहीं, ओतना ही है का फोड़ फाड़ के अब मिलाउब हम अपने लगे, एक उनके वहाँ लगाउब चुगली। अरे बहिनी, जवन ना तो वो गोड़ो ना धरत बा, तो का एका सिखाइन पाउब हम। देखा, कहा करत है कि नाहीं। बस वो बात ठीक? हाँ, ठीक है, तो ठीक हो। अरे, हम तो ठीक है, भले इतना भौलखवा तू आई गयो बच्चा, बहुत सजाई हमार किहीं, बड़ा नरक कई दिहीं। काव करीन है? अरे बचवा, ये तो हमका 12 बजे चाय दिए, 10 बजे तक केवाड़ी न खुली रही है, फट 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 पीटी तब। बहुत फूहर रही है, नरक कई दिहीं, नरक कई दिहीं। अब तोहई इनकर कजरी चढ़बू। जवन कहब न कि राम लगाए जोड़ी, एकवा काना, एकवा कोढ़ी। जानू, जैसे के तैसे मिली यहू तू, भले बाटू। हाँ। हाँ। अरे बुढ़ी खुद आई है, अपने पतोहिए अपन देखा, काऊ है। का देखी पतोहिए? इन हमरे मम्मी रोवावे, ओइसे रोवाई हिन, आई हिन हमरे मम्मी का और रोवावे सदा बुढ़ी। अरे, दुलहिन, दुलहिन हो। अरे जा तो ये घोंट बचवा चाय बनाई के लेत आउ तू। ए बूढ़ा, का? अपने मन जा चाय बने, हमका लियावा, अपना ना। चल हटा, निकले। तब न बना ते अब बना, का अब ससुइये से 20 पतोहिए बाटे। सही कइले तूने। एक जनी तो रोवते रही, अरे तू तो अब नारद आई गई बहिनी। बूढ़ा, जा चाय लियाबू कि नहीं गरम गरम? अरे बहिनी रे, उनका तो डांट डपट देत रहे, वो तो डर के नाते ना कुछ चढ़ने चाय जरूर बनाई के देत रही, भले 10-11 बजे उठत रही हैं। ये तो भैया उल्टा जौन कहा बा कि उल्टा चोर कोतवाल डांटे, उहई हाल एक ही का कहू बाटी है। बूढ़ा, चाय लियाबू और पकौड़ी लिया बनाई के। के कहा इनका दे कि हम इनका बनाई के दे, इही बदे कहा बाटे, जवन कहावत कही ब्या कि राम लगाए जोड़ी, एकवा काना, एकवा कोढ़ी, जैसे के तैसे ही मिलू बहिनी। ए बूढ़ा, ज्यादा मत बोला, दुल्हन दिखे के देख ला। चली बहिनी, यही इन्हन के आगे हमार न दाल जलाए। ढोंढ ढोंढ पाए हो कि नहीं आए? सब आपन चाप के बैठे बाटे घरे। अरे बहिनी रे, तब खाए के जा अपने घरे बनवाई खा, ठूसे। अरे लड्डुओ खाजो ना देबू, लेड़ गोड़ गो को। ठंडा देबै। अरे मोरे राम। अरे मोरे राम रे। ये तो कपार छेंक लेत हई भैया। छेंका मत ज्यादा, जल्दी जा, मिठाई उठाई कुछ ना मिल जा। अरे मोरी बहिनी, चा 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 चा, कपार चोथ ही नहीं आवत हई। चोथ नहीं आवत हई, बस।